ये रे लड़का, नहीं आवा। का दादी? ला प्रसाद। ए बहिनी, हला प्रसाद। हमार प्रसाद। अरे बहिनी, हमार पतोहिया आंगनबाड़ी में नौकरी पाइस है। अरे करैला, रुक जा, रुक जा, रुक जा। का काकी? अरे हला प्रसाद। ई कौन प्रसाद काकी? अरे हमार पतोहिया आंगनबाड़ी में नौकरी पाइस है। आंगनबाड़ी में? हाँ। अरे काकी, बहुत नौकरी जाने, लेकिन आंगनबाड़ी की नौकरी कौन होत है? तनी उमर बीत गए, ई कौन नौकरी है? अच्छा, ये जौन घरा और जौन कमवा करत है? हाँ, वो है, वो है। अच्छा, ई कौन नौकरी है? ई के नौकरी कहते तो दुनिया करत, हर मेहरारू करत ही। अरे, हम ये खुशी में बांटत है प्रसाद। ई नौकरी, अच्छा, अब हमरे समझ में आया। हाँ। आंगनबाड़ी में भवा है। हाँ, हाँ, हाँ। हो काकी। का भैया? इतनी भारी तोहार पतोह नौकरी पाएस आंगनबाड़ी में। हाँ। तो वही खुशी में तू बिस्कुट खियावत हऊ? अरे भैया, अपने पिलसिन के बिस्कुट खियावत है। नौकरी की तनख्वाह जब पाई तब लड्डू खियाई। अच्छा, तब लड्डू खियाई। हाँ। चला ठीक भैया, खाई लेते खुशी में, देखी तू कहिया लड्डू खियावत हू। मैडम जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। अरे खुश रहा। मैडम जी नमस्ते। मैडम जी नीचे जरूरत ना पड़े। अरे भैया, अरे भैया, देखिए। अरे मैडम जी, आराम से, आराम से, आराम से। अरे सारे पगले उगले हैं का? अरे मैडम जी के थोड़ा देख, थोड़ा ठीक है। नहीं, उनका मैडम जी ना, कैसे बैठ गए, कैसे? नहीं, पिछली मैडम वाली कुछ ना सिखाए हैं। पिछली मैडम आगे बैठा होत रही, आगे हम बैठ जाई। हम कहाँ बैठी? अब हमारे लिए बैठ गया। नहीं, ओकरा ना। दिन हम कहता नहीं पढ़ ले, हम दो चार अक्षर आंगनबाड़ी वाली मैडम से। चलो, तो ठीक है, मेरा पहला दिन है, तो कुछ विशेष लेके नहीं आए आप लोग के लिए। जी मैडम। तो आप लोग भी कॉपी भी लेके नहीं आए हैं? नहीं मैडम। पहली बार आए हो क्या क्लास में? हाँ। हाँ, हाँ। पहली बार मैडम जी, पहली बार है? हाँ। पिछली वाली मैडम जी रही जो है, उन सिर्फ बार खोल के ही सिंगार करत रही है, पढ़ावत रहबे ना करी। गुरु जी के ले चली जा रूम में, वहाँ अपन फार्म भरे। बस सारे पहले है, चुप रह, सारे आराम आराम से। एक आगे। ये सब मुझे नहीं जानना है। हाँ मैडम जी। पहले ये बताओ, तुम्हारा नाम क्या है बाबू? साहिल। साहिल, तुम्हारा नाम क्या है? क्या सनी देओल? और तुम बताओ, तुम मुरई, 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 मुरई मैडम जी, मुरई। हाँ मैडम। ये कौन सा नाम है जी? अरे मैडम जी, हमारे जवान में वहीं रहन पर तो दादा हमारा नाम रख दिन मुरई। तब से कोई मुरई, मुरई के बड़ा परेशान कर देते। मुरई, हाँ। तब तो तुम्हारा ठीक है होगी। नहीं मैडम जी, सही है। तुम बताओ। मैडम जी, हमारा नाम बैगन है। बैगन? ये कौन सा नाम है जी? तुम्हारा नाम मूली है और तुम्हारा नाम बैगन है। ए भैया, हाँ, मैडम। तुम्हारा नाम क्या है? मैडम जी, हमारा नाम कल्लू। कल्लू? मैडम जी, बहुत फर्क है कहा? ये तो सही करिया है जी। मैडम, अरे, यहाँ पैदा हो रहे हैं। अच्छा वाली के रंग तनी वो धुआं लगा। भाई का घर पैदा करने। अच्छा, अंधेरे में पैदा हुआ था? हाँ, अंधेरे में पैदा, मैडम। तो बाप का नाम क्या है जी, ये बताओ? इनके बाप का नाम गजोधर। गजोधर? हाँ। बड़ा माता जी है। मैडम जी, ये मैडम जी। ये बताओ, अब तुम लोग सबका इंट्रोडक्शन हो गया है। जी मैडम। तो इसमें ये बताओ, कक्खा कक्खा कौन जानता है? जी मैडम जी, हम नहीं जाना। तुम नहीं जानते हो? हाँ? तुम नहीं जानते हो? नहीं। चलो, पढ़ो, तुम भी खड़े हो जाओ पहले। चलो जी, बताओ, क से? कबूतर। क से कबूतर? हाँ। वाह। और ख से? ख से खरगोश। ख से खरगोश। वाह भाई, काफी कुछ पढ़ा लिखा लग रहा है। बहुत पढ़ा लिखा हूँ मैं। अब ग से क्या होता है? ग से, ग से ग। ग से ग? हाँ। अरे बुद्धू, हम ग से पूछ रहे हैं क्या होता है? अरे ग से वह कहा थे, ग से ग। फिर तुम वही जवाब दिए। तुम बताओ जी, तुम बताओ ग से क्या होता है? मैडम जी, ग से ग। तुम लोग को यही शिक्षा दिया गया है आज तक? अच्छा ये बताओ, इसमें से मछली जल की रानी कौन जानता है? मछली जल की रानी मैडम जी, गुरु जी चली गई। नहीं पगला। हाँ, ये तो नहीं, लागत है गाली। नहीं, ये तो भाई, बहुत भारी मारत मारत गाल लाल कर देती। दो तीन मिनट मारत मारत गाल लाल कर दिया, तो अस्पताल में भर्ती बा, बहुत खैचल मैडम हो। वहाँ का पता, चश्मा उश्मा लगाए के आज ना देखते हो के? हाँ, अभी बहुत अच्छा, धीरे धीरे बतियाओ भाई, ना बया गई थी। नहीं, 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 बताए। चल, भाग जा, भाग जा, भाग जा, भाग जा। अच्छा, ये बताओ, सब लोग पानी में पी लिए हो? अरे राम रे, अरे तो पानी पी लिए। पानी पी लिए। अरे, हमारा सब मन के फीलिंग रहा, कोई निकल गया। ए, बच्चों। हाँ, मैडम। हाँ, मैडम जी। तुम लोग क्या फुसुर फुसुर कर रहे हो आपस में बैठ के? मैडम, हाँ, मैडम, कुछ ना। मैडम जी, हमने याद करत रहे पहाड़ा। पहाड़ा याद करत रहे। पहाड़ा याद कर रहे थे। हाँ, हाँ, याद करत रहे। इसका मतलब तुम लोग को अगर बताया जाए, तुम लोग कुछ ना कुछ करते हो अपने मन से। हाँ, हाँ। भाई, हमने थोड़ा बहुत कोशिश करे लागा। नहीं, ठीक है सर, ठीक है, हमें ऐसे बच्चों की जरूरत है। हाँ। देश में योगदान आप ही लोग का है आगे चल के। ठीक है, मैडम। ए, मैडम जी, ए मैडम जी, हाँ, हाँ। तनी अपन के गोड़ा उठावा। अरे, ये गोड़ उठा के क्या करेंगे हम? हम लोग की गंदी नीयत है क्या? नहीं, नहीं, नहीं। वो पेपर चढ़ी नहीं। तुम लोग चुपके चुपके, मतलब ये सोच रहे हो कि हम उठा दें ऐसे करके? नहीं, मत, अरे मैडम का, ना, वो बात ना, तनिको हम कहे गोड़वा ना उठावत बने, तो आई उठाई दी गोड़वा। तो खड़े हो जाओ पहले तो। खड़े हो जाओ इसी बात पे पहले तो। हाँ मैडम। हैं? हाँ। गोड़ उठा दे। हैं? गोड़ उठाए। मतलब हमके दबान बजवान। जन्नत देखना चाहते हो क्या तुम? अरे जन्नत ना मैडम जी, तोहरे गोड़वा नीचे कुछ बा। अरे गोड़ के नीचे मेरे धरती है और क्या है? धरती है? तुम्हारे नीचे भी है, देखो। हमारे नीचे? नहीं, मैंने प्लास्टर भवा है। नहीं, इनके नीचे चप्पल मैडम जी। अरे तुम सही पकड़े हो। अच्छा एक बार देख ही लेती हूँ क्या है। देखा मैडम, हाँ, हाँ मैडम जी, वह कहा रहे मैडम जी। मैडम जी, मैं आपसे बहुत प्यार करता हूँ। ये है मेरा नंबर, एक्सेप्ट करें। कौन है जी ऐसे बेजार हरकतें करता है? कौन लिखा है इसको? आज की क्लास यहीं खत्म होती है। अच्छा, एक काम करो, सब लोग को होमवर्क दे रही हूँ मैं। हाँ मैडम जी। हैं? और करके आना। ठीक है मैडम। तुमको पहाड़ा करना है, तुमको गिनती और तुमको गुणा भाग करना है सब। मैडम जी, रोज गिनी थे। और गिनते हो तो वो तो हम कल नाप देंगे कितना गिनते हो। सुनो, ए, हाँ। मजनू की औलाद। जी मैडम जी। तुम्हें मैं समझा रही हूँ सबको, जी। सब लोग याद करके अच्छे से आना, और जो नहीं याद करेगा तो कल मैं मुर्गा बनाऊंगा। अरे वो तुम लोग तो अब आवत है भैया, वो चिट्ठी उट्ठी दे है ना, ये रे, अरे चलता हूँ, बहुत मस्त मैडम जी हैं, सारे लल्लन टाप एकदम हैं, एक नंबर के, सरऊ एकदम अथुआ हैं। तो सर शुरू में ना होता तो देखबा का? हाँ, सरऊ एकदम जो है ना रसियन मैडम जी हैं। ए बैगनवा। हाँ बाबू। करे अभी तक पढ़े काहे ना गए तैं? बाबू, मैडम जी कह रहे हैं होमवर्क करे गया, वो कह रहे हैं मुर्गा बनाए जे ना करे रही, हम मुर्गा बाबू खाइत ना। मुर्गा बनी है? हाँ। चल, तैं ना खाते तो हम खाए लेब ना, चल। चला बाबू। गुड मॉर्निंग मैडम जी। गुड मॉर्निंग मैडम जी। गुड मॉर्निंग बच्चों, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। होमवर्क करके लाए हो बच्चों? Yes ma'am. अरे चाचा, अरे ये तो चाचा का है? ये चाचा, चाचा है? उठा रे, उठा, उठा, का होई? ये तेरे बाप का होई? उठा, उठा, उठा। ए, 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 भाई ये बताओ, किसके घर के हैं ये? अरे एकर बाऊ है, हमार चाचा है। चाचा है तुम्हारे? हाँ। जी, हमार बाऊ है मैडम जी। तो यहाँ पे क्लास में क्यों लेके आए हो? अरे कल्हिया से तू ही तो कहे रहू, जे होमवर्क न कइके आई, ओके हम मुर्गा बनाई। अरे बेवकूफ। तो वही पिता बाऊ हमार कहे, हम कहे बाऊ हम मुर्गा ना खाई, हम ना जाब स्कूल। बाऊ कहे हम खाई तो चलते हैं, तो उहे बाऊ किया का है, बाऊ हमार यहाँ मुर्गा खाने के लिए आए हैं, हैं? भंडारा बटेगा क्या यहाँ पे? करे, इतनी बढ़िया मैडम जो नहीं, वो तोके मुर्गा बनाए खियइहीं, तो पागल उगल है का? हैं? जो हमें कह दे कि मैडम मुर्गा बनाए खियइहीं। बाऊ कल मैडम जी कह रहे, क्या बोले, क्या बोले? होमवर्क न करे तो हम उन्हें मुर्गा बनाए, तो हमके बाऊ लियाए चली। बाऊ मैडम, ऐसे कह रहे हैं मुर्गा बनावे के? अरे, अब क्या बताएं, ये सब अनबूझ बच्चे हैं, नादान हैं, नासमझ हैं। आप तो समझदार हैं। अरे, ये कहत रहा, ये कहत रहा, मैडम मुर्गा बनइहीं तो हमके चलत है। अरे, आज हम यहीं चले कभी स्कूल गए हैं आप कि नहीं गए हैं, ये बताइए पहले। अरे, तब काहे के? बैल ऐस हो गया है, बुद्धि जरा सी भी नहीं है। अरे मैडम जी, जाए दे। मैं उस मुर्गे की बात नहीं कर रही थी। जो होमवर्क करके नहीं लाएगा, उसको दंडनीय अपराध के तौर पे जो मुर्गा बनाते हैं, वो मुर्गा नहीं जो गांव में लोग पालते हैं। अरे जो मैडम तो वही वाला। हाँ, अरे सही पकड़े तुम। तो तुम्हारा दिमाग अभी तक कहाँ गया था, लेके चले आए इनको? पकड़ा थे ना। अरे उनसे अच्छा इनका बाबू पकड़ा थे मैडम जी। हाँ, बाबू बहुत पकड़ा था। हाँ। अच्छा, गलती यहू से होई कि बतावा में, हमहू से सुने में गलती होई, समझे में गलती होई। हाँ, मैडम जी। अच्छा, वैसे मैडम ने अगर मुर्गा बनाओ तो बुलाए। ए, पता था राजू। भाई, यार, यार। पागल है, अरे वहाँ। मैडम जी बहुत खतरनाक है। अरे, चार बार लाल के मार मार। ऐसे, ऐसे मैडम जी पता न का कह दे। का कह दे? अबे तू आज तक पढ़ ही ना पाया। ए चाचा, ऐसे मत करा। पहले इनको क्लास से निकालो बाहर। नहीं, नहीं, नहीं। क्लास से मैडम जी ना निकाला। मार बाबू है। ऐसे कि साथ रह के हमारे कहीं पढ़ ले, बुढ़िया में अंगूठा छाप है नहीं। चाचा जी, हम आपको भी सिखा देंगे साइन करना, पढ़ाना, लिखाना, सब कुछ। अरे हम चाचा लागब। तो क्या लगेंगे फिर? अरे इतना हैंडसम और जवान अबहीं दिखात है। जवान हैंडसम, जवान तो आपके बच्चे हैं, ये देखिए इतने बड़े बड़े हो गए, आंगनवाड़ी में आ रहे हैं पढ़ने के लिए। है, पढ़े कि हम मैडम के फंसावे आए हैं? किया है? चलो बैठो, बैठो पहले तुम लोग। ये बैठो। बैठो पहले क्लास में। हाँ, बैठे थे। और जाइए आप फीस जमा करके आइए। और क्लास में रिफ्यूज करती हूँ मैं। तुम लोगों ने तो मेरा पूरा मूड खराब कर दिया। अब मैं नहीं क्लास लूंगी। बहुत बड़ा बच्चे तुम लोग हो।